सवनवा के झलुआवा हम्मे बोलौलिस। सवनवा के झलुआवा हम्मे बोलौलिस। हम भैंसियस देहि लहले घरे चलि अइली। बड़की अम्मा भैंसियस देहि लहले घरे चलि अइलिन। अरे ये मोटका जिज्जी, मोटका जिज्जी हो। अरे हे जिज्जी, जिज्जी हो। हे जिज्जी हे, अरे दादा तोहार सांस वांस चलत है, बाटियो जियत कि मरि गयू? अरे उठो, उठो हे जिज्जी, उठो। अरे ये ललका जिज्जी, ललका जिज्जी हो, कहाँ गयू? अरे ललका जिज्जी हो, तू यहाँ का करती हो? अरे बाप, दौड़त दौड़त दम उखड़ गए। अरे जिज्जी, चलो, चलो जल्दी, चलो आपन घरा दुअरवा बचाओ जल्दी, चलो। अरे दखिनैया, हम आयन, हम आयन, कहीं बड़की जिज्जी जगाई दी दादा, हई मोटकी जिज्जी कहीं दी जगाई दी, इनका तो जैसे लागत है संसवे नाहीं चलत है, देखत है कि ठर्र ठर्र नाक बजाए के सूती हिन, कौनो असरे नाहीं होत है, न ये उठत ही न कलुआ उठत है। अरे ए जिज्जी उठो हो, उठो, ए दखिनैया तहीं जगाओ, जगाओ जल्दी, जल्दी जगाओ, नहीं तो घरा दुआर आज कुल बहि जाई। अरे ये बड़की जिज्जी, उठो, उठो हे मोटका जिज्जी, अरे उठ, उठ रे हाथी नंदनवा, हे भैंसिया, हे कदहिया, उठ, उठ रे हे मोटल्ली, उठ, उठ, जियत है रे कि मरि गए, उठ जल्दी, उठ रे हाथी नंदनवा, उठ रे भैंसिया, उठ। अरे जल्दी जगाओ, जल्दी जगाओ रे दखिनैया, जल्दी जगाओ। अरे जिज्जी, अरे ललका जिज्जी, हम का करी, हम तो जगावत ही, लेकिन भैंसिया लागत है मरि गई ही, उठते ना ही, कौनो सांसे ढेकार नहीं लेती दादा, खाली नकिया घर घर बजावत ही। कौन होए, कौन हो ऊपरा बैठ गइले? कौन होए? हट ऊपरा सूते दे, हटू, कौन होए? अरे जिज्जी उठो, उठो, चलो जल्दी भागो, भागो जल्दी। आय, का कहे भागो? कहाँ भागी रे भतार काटी, सूते नाई देते चैन से। अरे जिज्जी नाई भगबो त आज कुल बिलाई जाई। आज घरा दुअरवा, जेवरतवा और सोनवा चनिया जौन कुल धरे हुए कुल बहि जाई, कुल बिलाई जाई। आज कुछ नाई बची, जल्दी भागो, बाढ़ आई गए है गौवा में, बाढ़ आई गए। आय, बाढ़ आई गए? कहाँ बाढ़ आई गए रे? हमरे तो नाई देखात है। अरे भैंसिया नहीं तय हथी नंदनवा, पहिले अखिया खोल, अखिया खोल तब देखाई रे भैंसिया। आय, कौन हमें भैंसिया कहलिस रे? तै कहले रे ललकवा कि दखिनैया कहलिस है? अरे जिज्जी, हमरे नाई कहा गए है, तोहार कान बाजा होई, तोहरे कानों में बड़का एक अवजिया परा होई। चलो जल्दी भागो, जल्दी भागो जिज्जी। भागो? कहाँ भागी रे? घरा दुअरवा छोड़ के कहाँ जाई? हैं? कहाँ बाढ़ आइल है? हमरे नाई कहूँ देखात है। और बाढ़ कहाँ से आ जाई? न बारिश होत है, न बादर है, न बूनी परत है, न कुछ। इतना घाम होत है, इतना गर्मी होत है, तो बाढ़ कहाँ से आ जाई रे? सूखा परे वाला है वैसे, और कहत है बाढ़ आए गए, बाढ़। अरे जिज्जी, नेपाल के पानी आए है, नेपाल के बहुत तेज बढ़िया आवत है, गौवा में आए गए है, पुरबहा घरा तक आए गए है, पुरबहा घर में पनिया हल गए है। ओकरे बाद वहरियन जौन जगतीरा है, उन्हों घरा में हल गए है पनिया। सब जने सामान उमान निकाल के भागिन है, आधा निकाल पाइन, आधा नाई। तू निकाल लो जल्दी, नहीं समनवा कुल बहि जाई। अरे बाप रे बाप, अरे हमार मैया हो मैया, का कहे नेपाल के पानी आइ गए। भागो, भागो दादा भागो, जल्दी भागो, लेकिन सामानवा कैसे ले चली कुल, कुल सामानवा कैसे इतना जल्दी हम उठाइब? अरे जिज्जी, कुल सामानवा ले जाए के जरूरत नाई है, जौन सोना चानी रखे हो, पैसा कौड़ी रखे हो, वह ले लो खाली, चलो भागो। अरे तो खाली पैसा कौड़ी ले लेब, सोना चानी ले लेब, तो खाबे कैसे रे ललकवा दखिनैया, कैसे खाबे हम? ये क्या भैंसिया तो अबहिनो खाए के परा है। अरे चलो, चलो, बाद में खाए पिए के व्यवस्था हो जी। चलो पहले जान बचाओ, जान बची तो लाखों उपाय हो जाए। चलो। हाँ, हाँ, चलो, चलो, लेकिन हे कल्लू, कलुआ के जगाई लो पहले, कलुआ के जगाओ दादा। ये कलुआ, ये दहिजरा पूते कलुआ, उठ, उठ जल्दी, बढ़िया आ गए, उठ। ऐसे हमन यहाँ बाढ़ आ जात है, ऐसे पिछले साल बाढ़ आ रहे तो हमरे गाँव बड़ा नुकसान भय रहे, असो ऐसे आ गए। अरे बाप रे बाप, भागो, भागो जल्दी, जान बचाओ, जान बचाओ दादा। भतार काटो लोग नहीं थे, अबहिन तक तोहरे पचन यही मुँह फैलाए फैलाए खड़ी हियो। अभी न सर माधियो न समान, कुल वैसे परा है। और पानी आइ गए घर में, घर में हले वाला पानी होइ गए। और वही पुरबहा और जगजीतना और जगतीरा सब जनी आपन चौवा चांगर लेहे और आपन सर सामान सारा लेहे जाए जाए बंधा बैठी ही आपन व्यवस्था करे। और तोहरे पचन यहीं परी हो। अरे मर जाओ, जाओ बहि बिलाए जाओ, जाओ, जाओ बहि जाबू तुहन पचन यही बढ़ियम। हाँ, और तोहरे पचन के चक्कर में हमहू बूढ़ मनई यहीं बहि जाब। मने बताओ, हम कहन जल्दी जल्दी समनवा बान्ह लियो और चलो और जाओ मटकी जगाई दियो। और यहाँ रे देखो, यहाँ रे भतार काटी यहाँ आए कचहरी करथिन, यहाँ आए कचहरी करथिन बैठ के कुल, इनाई की जल्दी भाग चली। अरे बुढ़िया अम्मा, हौ देखो, हौ देखो, तोहरे पिछवा पनिया आवत है घरा में, हौ देखो कितना तेज पनिया आवत है। अरे बड़की अम्मा, हमें बचा लियो, बचा लियो बड़की अम्मा। अरे तैं घबरो न, घबरो न कल्लू, घबरो न, तैं हमरे कान्हे बैठा रहो, बैठा रहो, तोके हम कुछ नाहीं होए देब, बैठा रहो। अरे हे अम्मा, हे अम्मा, भागो, भागो, जल्दी भागो, नहीं तुहीं पहिले बहि जाबो, बहुत तेज पनिया आवत है, तुहीं अगवा बाटो, भागो, भागो जल्दी। देखो, अब तोहरे पतन भागी नाहीं पइबू। ए मोटकी, मोटकी रे, हे दखिनहिया ललकवा, सुना, सुना, कुल मिले तोहरे हमन बात सुना। अब एक्के उपाय है बाढ़िया से बचे। कुल मिलो, अइसन करो, मड़ई के ऊपर बैठ जाओ, छानी के ऊपर चढ़ के बैठ जाओ, सब जनी, सब जनी चलो चढ़ के बैठ जाओ। हाँ, अब भागी नाहीं पइबू, भागबू तो अब बहि जाबू यही पानी में। चलो, चलो जल्दी जल्दी सब जनी छानी बैठ जाओ, चलो जल्दी। अरे भरि गए पनिया गवनिया में, गवनिया में, बड़ा मजा आवे इ छनिया में, बड़ा मजा आवे इ छनिया में। एकर देखा, एकर देखा, सारे गौनई सूझल बा, गौनई बैठ के गावत बा, हैं? पानी, पानी कुल भरि गए बा, और एके गौनई लागल बा। देखत है, कैस गौनई गावत है, हैं? एके कौनो मतलब है कि बढ़िया आए बा, काव आए बा, काव नाहीं भए बा, एके कौनो पता लागत है? अरे चुप रहता तुहूँ बाटा, मने उ लड़िका हो ओकरे का पता रही? हाँ, नहीं तो। का रे मोटकी, तोके खाली इहे सिलेंडरवा लेके बैठे के रहे, हैं? और कौनो चीज नाहीं लेके बैठ पावत रहे रे? अरे नाहीं जानिउ अम्मा, हम कहेन कि सिलेंडरवा लइ ली तो कम से कम खाए बनाए का आराम रही, कौनो दिक्कत नाहीं रही, चाहे जहाँ रहा जाई आपन बनाए खाए लिहा जाई। हाँ हो हथियो, बिना राशन पानी तू बनाए खाए लेबियो, न एको चूर अनाज आए है, न कौनो दाल आए है, हैं? तू खाली सिलेंडर लेके खाए लेबियो, सारा सामान वही घर में रहि गया, सारा सामान वही घर में छोड़ दिहू, अब आई हो यहाँ खाना खाए। आय, कुल अनाज पानी वहीं छूटि गए, केहू नाहीं लाए। अरे बाप रे बाप, अब हम का करी हे अम्मा? हमरे तो बड़े जोर के भूख लाग है, हमरे पेटवा में जैसे लागत है हाथी कूदत है। अब का करी, अब का करी, बाप रे बाप। अब का करबियो तू, अब का करबियो तू, भतार काटो नहीं ते? खाइ लियो, खाइ लियो, हम्मे खाइ लियो, हम ही खाइ लियो, तू खाइ लियो, आपन ढीढ़ा भर लियो और तू अडंड रहो, खाइ लियो भतार काटो, हाँ खाइ लियो। अरे तुहन के चुपाई जाता, का तुहन के अइसन कचबच कचबच झगड़ा किहे हया, हैं? ये तो बढ़िया आए बा, ऊपर से तुहन के लड़ाई, कौनो पता नहीं लागत है का होत है का नहीं होत है, हैं? ऐसे अपन कम से कम बचे खुचे के जुगाड़ बनाए चाही, कैसो सोचे चाही कि यहाँ से बच के कैसे बंधर चला जाए। ऊपर से न सुखे पता है न कजरू पता है, हैं? कान कहाँ है सब, न दुआरे पता है न पुरबहा पता है, सब जने पता नहीं कहाँ जाए बैठनी। आपन जुगाड़ बनाए चाही, चल के कहूँ आपन बैठे खाए बनावे, और तुहन के लाग है झगड़ा खाली, हाँ नहीं तो। अरे तब का किहा जाए, का किहा जाए, हमरे जब कौनो उपइया नहीं सूझत है। अब इहे बाबू भैया लोग वीडियोवा देखत हैं, चैनलवा सब्सक्राइब कइ दिहे, लाइक कइ दिहे, कमेंट कइ दिहे, तब हमरे बढ़िया में से निकल पावा जाए। हाँ, जब तक चैनलवा सब्सक्राइब नाहीं करिहे, फटाफट वीडियोवा शेयर नाहीं करिहे, तब तक हमरे बढ़िया में से कैसे निकला जाए? तो हे बाबू भैया लोग जल्दी जल्दी लाइक करो, कमेंट करो और वीडियोवा शेयर करो, चैनलवा सब्सक्राइब करो, जौने हमरे बढ़िया में से निकल जावा जाए। हाँ, ठीक है, जल्दी जल्दी करो, जल्दी जल्दी।